जल्दी जल्दी तोड़ ले, कई ठी लागत हो? हमका ला 10-15 ठी लगबे करी। कैसे तोड़ा जात है? कि चक्कू लेके आवे के रहा काटे बिना। चक्कू लेके आवे के रहा, चक्कू लावे के रहा। कौना रे रहि जा तोहरी, अबहिन तो भाग्या जी ने कोई भाग्या जी ने कहीं बाल तोड़े के। अरे बता, के के बेटवा है? हम पियारे के। पियारे के है ना? चल, आगे बढ़, ये पंचायत ना हो जा, चल। अरे यार काका, तीन ठी तोड़े हैं, उनका नहीं पकड़ पाया है। चार ठी। दिमाग ना खराब कर। उनका नहीं पकड़ पाया है। अरे, उन्हों पकड़ ले होते ना, हमका का अकेले पकड़ा? बहुत ही लत खराब है। चल आगे बढ़, तब बताई। चल, चल। चोरावत थोड़ी है, हम सोचे काका वहीं बैठा, हम मांग ली। बैठा रहे, चल मुर्गा बन, मुर्गा बन। मुर्गा तो न बन पाऊ, इतना मोटाई गई, मछली बन जाई। मछली कैसे बना? देख क्या मछली बना चाहता है? यार, आज शंकर भगवान की शादी है। हमहू जाते नहाए धोए के आ जाई, पूजा पाठ कर ली, मेहरारू को लिया जाब अपन। यार, तहार शादी होइ गया है, माऊ ना बा यार। अरे यार, होई ये शादी तो हम शादी करवा देबे। अब मऊ चलते ही ना वो करे, बेल के पाती पे नाम लिखाऊ। तो उसी का होई। ओकर शंकर भगवान चढ़ाओ तो हमार शादी जल्दी होई है। अच्छा, जेकर नाम लिखे रहे वही साथे। हाँ। तो बहुत बढ़िया है यार। चलते ही मऊ जाते नहा धोए के आवे, फिर बताई। चले को तू चले, चले। नंदन, तू दोनों जने चला जा, बेले के पाती और धतूरा, फूल और जय के बाल सब लेके आवा। जाए। चला। चलाओ, चलिए। अरे धीरे चला यार। अरे यार जल्दी चला, हमारा सही है। कहाँ? भाई यहीं तोड़ लेना। ये जिन तोड़े दिए। काहे का? अरे उनके घर यही है, उनके यहीं से तोड़ा, आराम से तोड़िए। अरे तोड़ा, जान ना। यहीं से तोड़ लियो जाए। घर, खेतवा वाले घर वो है अटे, वो खेतिया वाला, देखा, कैसे तोड़ा हुआ। जल्दी जल्दी तोड़ ले, कई ठी लागत हो? हमका ला 10-15 ठी लगबे करी। कैसे तोड़ा जात है? कि चक्कू लेके आवे के रहा काटे बिना। चक्कू लेके आवे के रहा, चक्कू लावे के रहा। कौना रे रहि जा तोहरी, अबहिन तो भाग्या जी ने कोई भाग्या जी ने कहीं बाल तोड़े के। अरे यार काका, कल पूजा है। पूजा करे ने रखा है, हम काटे में तू ले जा तोड़ के। अरे यार काका, तीने ठी तोड़े, उन तो भाग गए तोड़ के, ज्यादा तोड़े रहे दो चार। चाहे तीन, चाहे चार ठी। अरे बता, के के बेटवा है? हम पियारे के। पियारे के है ना? चल, आगे बढ़, ये पंचायत ना हो जा, चल। का है भाई? काका, छोड़ दे यार। एक वाला उनका कहाँ गा? कल पूजा है, वही बिना हम एक तोड़त रहे हैं। एक हर तो आदमी बैठा रखिए, यहाँ जरूर बहन बाल तोड़े। अरे यार काका, तीन ठी तोड़े हैं, उनका नहीं पकड़ पाया है। दिमाग ना खराब कर। उनका नहीं पकड़ पाया है। अरे उन्हों पकड़ ले होते ना, हमका का अकेले पकड़ा? बहुत ही लत खराब है। चल आगे बढ़, तब बताइए। चल तो। तोरे घरे जा शिकायत लेके जा। ये रुक, रुक तो बताई। पहले बता कैसे पूछ के आए थे? अरे काका, एक बार छोड़ दे, आज के बाद ना हो। हम कैसे पूछ के आए? अरे केहू पूछ के आवा जात है, हमारे कल पूजा बाटे, वही बिना आए रहे, बाल ले बिना। मांग के ले आओ यार, कि ऐसे चोरी तोड़ ले जा। चोरावत थोड़ी है, हम सोचे काका वहीं बैठा, हम मांग ली। बैठा रहे, चल मुर्गा बन, मुर्गा बन। मुर्गा तो न बन पाऊ, इतना मोटाई गई, मछली बन जाई। मछली कैसे बना? देख क्या मछली बनाना चाहता है? तो मुर्गा मछली बनावत तो रहा थे। मुर्गा बन, हम कल मुर्गा बन, वो लोग बता कहाँ के आओ। मछली बन पाऊ बस। मुर्गा ना बनता है ना? चल कान पकड़, उठ बैठ। ले पकड़ा, उठा बैठा नहीं, लेकिन एक दई जा। कान पकड़, उठ बैठ। ज्यादा ना उठ पाऊ। पान ना कर। हो गया। आगे तो ना? नहीं। ना हो गया ना? जा। ये दे जा। हियाँ से। एक आलम निकला हियाँ से। आज इनका बताओ, इनके घरे आज जाओ। कहो चंदन, तू यार छोड़ भाई है, वो फंस गए हम। का करी, मोट के भैंस हो गया, तू भागी ना पौते, हम भाग चला है। लाओ जो तोड़े रहे, बढ़िया। अरे यार, हम रास्तों में फेंक दे, से बुढ़वा बहुत मरका है यार, मारे ना पकड़ के। तो तीन ठोरे में कैसे हुए पूजवा? जा फिर तोड़ डावा। अरे हमका उठा बैठा सब कुछ करवाई, मछली उछली, मुर्गा उर्गा सब बनवाई सी। चला ये तीन ठी दे दे। अम्मी ये मिला है, बाल मिला है, तीन ठी मिला है, हम काम चलावा। एक ही बुढ़वा मिल गया रहा, करवाइस नाहीं, छोड़ ली जौन तोड़े रहे वो। तो धतुरवा ना लाया और न फूल लाया, न बेल पत्ता लाया। जाते ही सब लेके चल भी, एक सब लेके। यही धतूर रहा है, ई धतूरन तो आज ऊपर फरा है। हाँ, ये है। चला जल्दी तोड़ ले, कई ठी लागे, 10-15 ठी लागे। का ज्यादा लागे का? तू चढ़बे, हम चढ़ी? हम चढ़ब तो यार गिर जाबे हम, तुहन चढ़ा। गिर जिन जाए देखा। टूट गया तो का करिया? अरे यार देखा, अरे देखा, यार। गिर जिन जाए यार। यार, देख के तोड़ा। यार, निचवा हाथ तोड़ ना पाओ था। या फरत बा यार निचवे, पहिले देख ले होते निचवा फरा बा। ई या ई। कोरोना या का ई? धतूरा यार, ई धतूरे का बोला जाता है। और लागे? बस करा। यार भाई गिर जाई तो यार। अब चला फूल ले लहिए तो कोनो फूलो नहीं ना। चला हुआँ तोड़ा जाओ जी। या पियर पियर फरा तो है, केथक फूल आई, अरहरी के फूल आ। तो फूल तो फूल ले ले हुए। चला। देखे ना भाई, क्यों अभी पे लागे। अरे यार, उसी काका से बतावा, काका हमका पकड़ के खूब पेले रास्ते पे, पेले चलावत रहे। तो उठा बैठी, मुर्गा उर्गा बनावत रहे। हम तो मुर्गा ना बने हैं, नहीं तो उहू के मार देन, मुर्गा बनवा देते। ले। चल, आज भी बहुत सही है। इतने हुई है ना? हाँ। हाँ, मम्मी एक अकेल पूजा करे जाए कोई, हम सब उसे चला, चला, उसे जल छोड़ चलाओ। यार चंदन, अभी का किया तू है, बेल पाती और बची है, फूल हुई है, धतूर हुई हुआ। अरे यार, अब कहाँ जाबे रे, यही में से कोनो पाती तोड़ ले भाई। लेकिन कैसे पहचानी कौन आटे? बेल पाती हमें तो हवो न होए। देख ले, जो तीन तीन पाती हुए तोड़ ले, बेल पाती वैसे हो, मम्मी से पतो ना बा का मतलब है। मम्मी पता ना, ना, मम्मी पूजा करे जाती है, उनका पता होए कि ना पता है, हम जानते हैं। तीन तीन पाती होत ना? कोनो कोनो में चार पाती है, काम करे ले पाती है, ये तोड़ा जो तीन तीन ठी सेट करा, जो चार ठी है ओकर तीन ठी करा। ले, हमें तीने ठी है, मान ले। ले। चल, अब बहुत हुई है, 10 ठी ना लगे। मम्मी! का? ला ले, हाँ, लावा धरा। ला, सब कुछ मिल गया है, बस ऐसे तनी तनी मिला। ई का लइके आया? ई बेले के पाती मंगाए रहे, त ई अटे ओथा के लइके आया, झमकोइये के पाती। ये आया नहीं कहेन कि ई बेले के पाती है, यही फरा रहा नीचे, अब तोड़ लेहन। तू इतना ना पहचान पौधा बेले के पाती, झमकोई के पाती, और एक तोका धतूर मंगाए रहे, त रेड़े के चिया लइके आया है, ओके। ई रेड़े के चिया ते? हाँ, ई धतूर ये दिखाता है तोका। ई तो वही तरह दिखा दे जो धतूर है। अब फूल मंगाए रहे, त तू अरारी फूल लइके आया है। अरे, तो फूल तो फूल होए ना। ई सब भोले बाबा के नहीं चढ़त, केवल मैं ये अकेल सही से लाए यहाँ बाल। चला, जा। चढ़ाई? तू जा ले आवा, हम सब जा रही अपन नहा धो तैयार होए। राज हम जाते ही लेके आऊ अपन हेर हार के। राम राम भाइयों, आप लोग कैसे हैं? आशा करते हैं आप लोग अच्छे होंगे। हैप्पी महाशिवरात्रि।